कसम मुसरी, इतना किताब चाट डालता है, एको श्लोक याद है कि नहीं? मारे यार, पूरा गर्दा होइ गया आपकी। ले जा, मुँहजवनिया सुन ले यार। हाँ। कौन हो श्लोक सुनाई संस्कृत में? और का, आज संस्कृत के पेपर ले आता। सुना यार, मंगलम विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम तनोहरि, जजमान 10 रुपया चढ़ाई दियो। ये बियाह करे बैठा, पेपर दे। बालका बालको बालकां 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 बालकी बालकां बा, कच्चा बादाम कच्चा बादाम। रख सारे, नहीं के पढ़ाई है कौनो, जब देखा तब कच्चा बादाम, टिक्की, व्हाट्सएप, फेसबुक जब से आ गया है ना, मारे यार, नरक कर दिया, से ना पढ़त कुछ, रह गया। ये कल इतना मेहनत अब क्यों ना पास हो लगा था? जब हम प्रमोट में नहीं साला पास हो पाए, तब 3 साल से बनावे पढ़त पढ़त हमारा जीव अत्त हो गया। कच्चा बादाम जब से आया बा, तब से रोआ रोआ हम कच्चे बादाम, कच्चे बादाम खोला था। हमरे पास पढ़ाई वढ़ाई ना, पेपर वेपर कुछ देबो ना, आशीर्वाद दे, जोन हो जाए हमका। लावा यार, मोबाइल चलाई, पहले देख कच्चा बादाम। जब से आए बा कच्चा बादाम, मारे यार नरक कर दे बा। का सुरगुल की? ई का बा कच्चा बादाम आ, ई देखा था मोरे पेपर आ गया है। का करी यार, जब तक हम इंस्टाग्राम के गाना में देख लेली ना, तब तक भाई सारा शरीर एकदम लो हो जात है यार एकदम। देखा भाई, अबकी सेंटरो बहुत दूरी गा है। कहाँ गा है वो? पता पाया कि नहीं? यार गुरुजी, हमरे खियाँ आयन कहन बेटवा नाम लिखाइ ला, हमरे बाबू लिखाइ देन, कहन सेंटर सेल्फ रहे, हमरे बाबू के चूतिया बनाए देन वह। अब का कहता है? अब भाई सेंटर चला गया है मानिकपुर। अरे यार, ये 3 साल से कहा था अगले साल सेल्फ सेंटर रहे, अगले साल सेल्फ रहे। चौथा साल लगा अबकी भाई सेल्फ सेंटर के मिलत ना है हमार भैया। हम कैसे पेपर दे जाए भाई, मेरे को साधन है नहीं है, तू बतावा। भाई हर दाईं कहा थी हमार सेल्फ सेंटर अगले दाईं रहे, और रहत नहीं, पतो भेज दिए मानिकपुर, कतो इलाहाबाद के बॉर्डर। कैसे चला जाए पेपरवा दे उतनी दूरी यार? चार चक्का बुक करा जाए। ना, ना, वो गुलकी, चलक टेंशन जिन ला। भैया के हमरे गाड़ी आ, उन चला तेल ओल भरा जा, भाड़ा 600 रुपया लेंगे, वही चला, चला जाए। हेर ला मुसई, धोखा ना हो जे पेपर आ नहीं, धोखा ना होए, चला हम बात कर लेते ही ना भाई। तू यार टेंशन एको पैसा के जिन ला, उनका खाना पेट भर चाहिए और प्लस 600 रुपया बचत और गुटखा पानी, इतना चीज दे दे, वो लिया चला चलिए, चला बुकिंग कर ली जाए। चला। आवा, चला। या हमरे भैया, हाँ, चला बात कर ले। खाली आओ भैया। नहीं भाई, भूसा भरा है। चला हो, इनके खाली में क्या करे क्या है? चलिए। ए भैया, ए भैया, हियाँ आवा, हियाँ आवा। कौन चीज पूछा था भैया? अरे यार, गाड़ी को खाली है तो है कोठी। अरे भैया, गाड़िया तो खाली है, इनका का पता है? वैसे आप पूछबे भैया, कहो भैया खाली है, तो कहा ना भरी है। गाड़ी बुक करे के है यार। कहा तो बाबू परीक्षा है का? अरे चला यार, ये सब नाटक करे ए यार। भैया, ए भैया, आवा, आवा यार, मजाक करत है यार। का सड़वाए लाई का यार, मजाक करते हैं, बार होता होता तू सब यार। भैया, कहाँ चले क्या है वो? पेपर दे चले का और का बराती चले का, का भाई? भाड़ा बताओ और रेट कितना बा तो है? हमरे खियाँ भैया दो ही भाड़ा बा। कैसे कैसे है? एक भाड़ा है 600। हाँ। जौनन के हम चलाए के लेके चलब। और एक भाड़ा है 250, जही तुहिन सब आपस ठेल के ले जा, और जही चलाए के ले जा, जैसे मन कहा वैसे ले जा। रुका ड्राइवर, तनी सलाह के लिए हमने तीन जने पूछ ली। हाँ, पूछ के आप बतावा हमका। सुन बे, सारे 250 रुपया सस्ता है और चला लीजिए सारे, सीख लीजिए गाड़ी के। मारा जे तोड़ के खूब निपोर निपार मजा लीजिए। पेपर दीन चला जाए। चला 250 सारे कहाँ जाए? ड्राइवर भैया तू बयाना लिखा भाई, 250 पर हम सब चला के ले चलब। मगर एक बात यहो सुना। हाँ। सथवा हमहू चलब। हाँ, चला भाई, पर अब तू बयाना लिखा। चला, ठीक है। 250 बयाना पक्का ना? हाँ, मगर साथे हम चलब नहीं, सोचा कि गड़िया दे दी, तोका सबको ले जा तोड़ा फाड़ा। नहीं यार ड्राइवर, तोड़ा बोरम ना यार। चलते ड्राइवर, राम राम भैया। राम राम भैया। राम राम भैया, राम राम, जा। ड्राइवर, तोहर गाड़ी में एसी ओसी है कि नहीं है यार? एसी ओसी भैया, एकदम फुल एसी है हमार गाड़ी में। हाँ, बगैर नहीं। एसी के हम चलबे नहीं करी। हाँ, नहीं, हमरे के बहुत उल्टी उल्टी सारन करा था, बहुत बड़ा देर तक देखे रही थे यार ना, तो हमारा ये मना बिचकत है। ना है तो भैया, हमरे में फुल एसी है, जौन एसी है, दूसरा एसी कहूँ गाड़ी में रहत नहीं। चला भाई। हाँ। बैठा हो फटाफट। कसो ड्राइवर, चबिये देबे यार। हुआँ कहाँ बैठा है? यार, बात भरी चार चक्का, कहाँ और कहाँ बैठी भैया? हम आप जाके बैठ गया बनरी है। चला, हमहू चला बताए, यही आटे हुआँ जाके बैठ गया है। क्या गाड़ी है भा तोरे ड्राइवर? चला आवा, हमहू बैठा आवा यहाँ पर। लाओ चाबी दे ओके। चला, गैर चाबिन का चलत है। कहाँ बा हो ड्राइवर साहब, तोहार गड़िया कही? गड़िया या बा भैया, हे। अरे भाई, कौन गाड़ी है मालिक? अरे सारे मुसैया, कौन गाड़ी है रे? 250 रुपये में का लेबे? 250 रुपये में का लेबे तू? सारे का 600 रुपया में। 600 रुपया दे होते तो एसी में ना चलते हैं? सारे कहा सस्ते में ल्या, सस्ते में का आजकल की जाता है सस्ते में? सारे ने गाड़ी के बात भरे, साले थोड़ी करे ठेला रिक्शा जाए रे। तू गाड़ी के बात भरे तो 600 देता तो चलते हो माँ। बस सर, ड्राइवर भाई हमरे बस के ना है, हम और भैया गाड़ी, ई गाड़ी बुक ले चला यार। भैया हो, 1000 रुपया लागे। और का, 1000 लगबे करे, इमरजेंसी में बुक करता है ना। एक है? ओके भैया, जौन बात भया है, आप ले जा चला के। ड्राइवर भाई हमरे बस के ना है भाई यार, का तू चला के ले चला यार। तो भैया हो, चला के ले चला, मगर 500 रुपया लागे। अरे भाई हो, मुसई सारे फंसा जा लाग तू हमका ना। तो सस्ता हेरबे तो और का होई? हमारा गाड़ी को अपने लीप दे यार तू। 250 रुपये में केहू आजकल बुकिंग नहीं करता है। ले ला ड्राइवर साहब, ले चला, फिर पहुँचावा नहीं, पेपरो छूट जाए भाई, का करब हम? हाँ, तो चला, ठीक है भैया। चला बैठावा भाई, ले चला सबका। चलो मेरी धन्नो, टिक टिक टिक, टिक टिक टिक। कसो मुसरी, तैयारी चलती है कि ना? यार, तैयारी इतना चाट ही डाला था यार। जौन मस्त गुरुजी मिला है, अब की रटा देता है ढेर चीज। कसो गोलकी, तहार का हाल है? ये यार, हमसे बड़ा दिमाग के है। देखा, ये एक गजवा ले हम बोर दे, पूरा पी लेते घोर के, ये यार, ऐसे ऐसे। खूब आए की बार मजा। देखा, आपकी 90 प्लस लावे के है यार, यही लिए घोर घोर पी लेते गुरुजी के यहाँ सब एकदम हाका हाक के। देखा, उल्टे उल्टे जिन करे। कसो मुसरी, इतना किताब चाट डालता है, कोई श्लोक याद है नहीं? मारे यार, पूरा गर्दा हो गया आपकी। ले जा, मुजवनिया सुन ले यार। हाँ। कौन हो श्लोक सुनाई संस्कृत में? और का, आज संस्कृत के पेपर ले आता। सुना यार, मंगलम विष्णु मंगलम करुण ध्वजा मंगलम तनोहरी, जजमान 10 रुपया चढ़ाई दियो। इहाँ बियाह करे बैठा, पेपर दे चलता है तू। श्लोक के मतलब ये है, संस्कृत में पंडित ऐसे ही श्लोक सुनावत हैं। सर, यार, ता कल्याण है। कसो पद्दू, इनके मोहना के मुँह जाता है, या बनत गया, या देखा, या इनके पलटी होत गया, या घोर के पियत रही और पिया घोर के। हमारे देखे तो हुआँ का लिखा तू। कसो गुलकी, जितना पेड़ है, हाँ, सब निकल गया। आप देखा मुँह कैसे बनत गया है। आए, आए। और घोर के पिया। हाँ, दोनों जने तीर के आउबे। लागत है यार, जितना घोर पेरे सब निकल गया यार। यार, अनोख मौसम बना था। लगाए रहो भैया, पहला गेर, लगाओ। या देखा, या मारत यहाँ। ये ड्राइवर रोक दे यार, ये नहीं कहीं मरिए भाई, ये हमरे ऊपर है भाई। रुका। हाँ, हो। या सब जने पलटी के मारता है। तब भला भाई यार, पेपर दिए जाओ भाई, पलटी करता है। धत्त भला खाए यार। 300 रुपया लागे, कहीं धोवाई गाड़ी मार। चला गाड़ी धोवा पहले। ड्राइवर जल्दी चला, हमार पेपर छूटत है। गाड़ी धो देबे ना? हाँ, धो दे, चला। चला। सारे, कसो मुसरी, तोहरे होला। यार, वाईफाई पकड़ लेता है यार, हमरे मना यार। हेलो दोस्तों, हमारा वीडियो आप सबको कैसे लगा? अच्छा लगा हो तो लाइक और सब्सक्राइब जरूर करें, कमेंट बॉक्स में जरूर बताएं वीडियो कैसे लगी। और हमारी गाड़ी बुक करना है तो हमारा मोबाइल नंबर है 8948776433।